हमका। चला, अपने कोशिश भी हम अहइ कि ना पियब भाई। कोशिश में ना एक दाना हाँ। ऐसे 10 दाना आज तू कसम खा कि आज के बाद ना पियब, तबे विदाई होए। हाँ, नाहीं विदाई अब करब। देख लिया। विदाई उदाई होए अब ना, घरे, ठीक बात है। घरे बोला गंगा उठवावत हमसे। गंगा उठा। बताओ भले, मालकिन रही, मालकिन भी मर गई। बेटवा के बियाह कीन, पतोह नैहरे चली गई। अब हमका सारे की यह निहात गया है कि बटोई रखी आई, खाना बनाई, चूल्हा फूकी, तब एक ठो रोटी मिले। बेटवा सारे के पता ही ना रहत कि कहाँ रहत है। हैं? ई हाल बा। जा तेरी समय की। अरे अमवा महुआ का झूमी डालिया, अमवा महुआ के झूमी डालिया, तनी ताका ना बलमुआ हमार ओरिया, तनी ताका ना बलमुआ हमार ओरिया। अमुआ अमुआई गइले महुआ कुचाई, अमुआ अमुआई गइले महुआ कुचाई, रसवा से भरी गइली सब डालिया, तनी ताका ना बलमुआ हमार ओरिया। जमाना बहुत खराब है ससुरी कही के। अरे भगवान हो, बतावा ससुरी कही के है निहाद गया है। दिन में घूमत रही है, ई नाहीं कि जानत हुआ कि लकड़ी या कुछ आ लाए के धरे धर दे। हाँ, वही खाए के समय होए तो आए के पहुँच जाई है, कही है, "बाबू खनवा बना कि ना आए?" ई हाल बा इनके। हैं? बतावा। घूमत हाँ दिन भे। हम ससुरी कही के उहे निहात गया है कि चली बनाई, खियाई, बर्तन माजी। ई हाल बा ससुरी कही के। अरे बेटवा घूमत बाटई, बेटवा घूम घूम के मजा हमारई, बुढ़ऊ चूल्हा फूकत बाटेन। उहे हाल यह है हमारे। इनका पता ना आया है, सरसौटा बुजरी कही के का हम, है तेरी मचिसे की सिड़ाई गया है, का भाई है? हैं? इनका पता नहीं लागत। दिन में घूमत रही हैं। हम चली चूल्हा फूकी, बनाई, खियाई, बर्तन माजी, एक मुट्ठी लकड़ी कहा बिन के धइ दें त जानत हुआ नहीं धइ सकते। ई हाल बा बेटवा का। मेहरारू जानत हुआ चली गई नैहरे। हैं? अरे समय के बलिहारी या बस और कुछ ना है। इनका हम का समझाई, का बताई हम। माचिसो ना बरत गया है कि हम का जानी कौन ससुरी के कि बहन यहाँ गया है कि माचिस ले आए यहाँ। मैं एक का ना बरत गया है। हैं? अब रंजन बाढ़त गया है हमरे, और का बताई हम। अब गुस्सा हमरे लागत बा, आग न बरे तो आज खाना न मिले। हैं? धे, धे, धे तेरी की। धे। अइहैं अब खइहैं, आज देखब हम। माचिस बुजरी न बरी, लकड़ी बिन के धइ ना सकते न। अइहैं, खइहैं, आज हम देखब। या देखा, या। का, ई रोज रोज तू इहे तो है। ई पैंटवा कहीं मूत मारे है का? ना बाबू। हाँ। मूते ना यही। वो रहे है, बंद करे का भुलाई गए। अरे तो एका बंद कर लिया। का भा, काहे मारत है? का भा का? तो हाँ, यह रोज के काम आए कि दारू पी कतौ यह कोने, वह कोने जानत हुआ कतौ परा रहब्या। हैं? हम चली चूल्हा फूकी, रोटी बनाई, बर्तन माजी, खाए के मिले। बन गया खनवा? का खनवा बन गया? का भा? एक तो लकड़ी सकड़ी ले आए के धरा था, तू तो दरुए में मस्त रहा था। आ लकड़ी चुग रही का? एक्कौ लकड़ी ना रही, बारत रहे, आग बुजरी बरबे ना, सब बटुई सटुई सब बहाए दिन, का करी? का करी हम? चलो, ओकर लिया आए बा दुल्हनी के अपने। बाबू हो। हाँ। हम दो तीन दा गए। हाँ। बूढ़ा बिदाइये ना करत यहाँ तो का करी हम, बताओ। चला, हमहू चलता है। हाँ। और लिया आवा, नहीं फैसला हो जाए। अच्छा। हाँ, और तू आपे आदत सुधार लिया। चला, हाँ, ठीक है। चला। चला, चला फिर चला। ए, मस्त रह ब्या। माई। कहा। का करती है? का करत है बिटिया, ये सब एक लाइन से लगावत है, छींटत। अरे, एका सब रहा दे, छेड़िए बोलत यहाँ लइ जा तू, छोड़ दे, तू रसिया चर लेती। वैसो ना रही तो बान्ही रहत ही। कम से कम जय दिन है, तय दिन तो चैती सैती चुनाए ला रच के मोटाई जाए। ले फिर चली जात है, छेड़िए चराए आवा। हाँ, वैसो बान्ही रहत ही हमेशा। जा चराए, हम एका सब एक लाइन कइ देत ही। देखो एका सब। हाँ, सब। ऐसो बान्ही रहत रही, ऐसो बान्ही रहत। तहा सब समनवा एक लाइन धई देत ही बस, तू परेशान जिन हुआ। जितना चीज है सब बहाए रही है, सब हम आज सब साफ करब, एक लाइन करब। बूढ़ा माई कुल खिलारे रात में से और जुबी आई जा। के वहाय? के वहाय कि नाय? के आ? हमरे केहू है ना अम्मी हरे। अरे हम मांगता न होई, रिश्तेदार है। अरे बाबू। हाँ। कैसे अचानक? अरे अब अचानक में का आए है, लिया जाए। लिया जाए? हाँ। अम्मा तो ना है ना, अम्मा गई छेड़ी चरावे। अरे तो कब अइहैं? अब कब अइहैं का, अब एक आध दू घंटा चराए लइहैं तबे अइहैं। अब का जानी कौन गई, बतउबो तो ना भाई हमका। देखा फोन लेहो, फोन कइके बोलवाए लेहो, नहीं के जान आइन जाए। अब चला बैठा फिर बोलावत हाँ, चलते हैं बैठे और आ जइहैं तो लिया जाबे। रुका रहा कि तो कौनो गदेला से बोलवावत ही। हाँ, बोलवा द्या। हे भैया, हियाँ आवा। बोलवा द्या, बोलवा द्या, चलते हैं बैठे। भैया हो, जा हमरे माई हुईं छेड़ी चरावे गए, हाँ, जा बोलाए लावा तो। चला बाबू बैठा। आओ बाबू, आओ। बैठा, जो ना जाए पानी उनी लेते आई। पानी वानी रहा द्या और अपने अम्मा के बोलवावा। बैठा, पानी उनी पी ले। नहीं, पानी ना पीबे, पानी जब फैसला हो जाए तब पानी पियब। चला, ठीक है। हाँ। हम कहिए कहे ना जाब, जब तोरे बेटौना का आदत खराब है तो हमार कौन दोष है? सब सुधर गए, अपने अम्मा के बोलवावा। इतना दिन रह के देख ली, ना सुधर गए तब का सुधर जाए? सब सुधरिहैं धीरे धीरे। जात ही अम्मा के बोलाए हाँ, अम्मा के बोलाए के ले आवा। हाँ। हाँ, जा लावा। का थी बाबू? हाँ। जब आया है, हाँ। केहू कुछ बोलिस ना? नाही, केहू कुछ ना बोलिस। इज्जत मान सम्मान बराबर देता है? एकदम बराबर, इज्जत मान सम्मान सब कुछ बराबर। केहू रहन ना का घरा? ना, वो दुल्हन रही, उनके अम्मा खेते में गए रही, पता ना बकरी चरावे। अच्छा। अम्मा बैठा। हाँ। नमस्ते अम्मी। राम राम। भैया नमस्ते, राम राम भैया। बैठा। और का हाल चाल बा? सब ठीक है, हाल चाल सब। गोहूँ वहूँ मार लेहो? हाँ, गोहूँ वहूँ। चला, बढ़िया है। दिन उठा, भूसा कुना रखू था। नहीं, ठीक है, बढ़िया बा। सब भैया सब ठीक है। कस कहाँ आया? आए है, लिया जाए, आने आए है। आने आया है? हाँ। अब आने का बताई, बेटवा तोहरे सुधरता ही ना आई ना। अरे का भा बा बेटवा हमार? दारू गांजा पिया तहाँ, खर्चा बर्चा जब खवावे पियावे तब तो विदा की करी उनका, जब खाए पिए के न पाई तो का करब हम? अरे अब खाए पिए के तो वैसे घरा गांजा है मार। अरे ना। गोहूँ, चाउर, तेल, नून, दाल सब रखी है बनवाइन खियावे के। गांजवा काहे नाम न लेते हैं? हाँ, कहाँ गांजवा पिया था यार? कहा था घर गांजा। गांजवा, अरे रसनवा। अच्छा, रसनवा। हाँ। आ जब ना रहबे ना तब सब गांजा रहे, रहन पे तोहरे भूखमरी आवत है, सब अकाल पड़ जात है। ना दाल रहे, ना तेल रहे, ना नून रहे, पिए खाए छुट्टी न पाइए, रोज की चाहिन पी खाए के इहे कबो सुधरिए ना, हम कबो जाबो ना करब। जे आपे आदत ना सुधरिए ना जाब। अबहीं चैत में देख लिया चल के, जितनी गगरी मेटी यहाँ सब में कौनो में दाल, कौनो में गोहूँ, चाउर, सब में भरा बा। बोरा के बोरा बिचात है, इनके सब खाइन के ना इनके सब खाइन के। अब तोहरे मुँह पे तो कहत है, जब पावत हो तो जात ना, कहत अब हम का हम बताई? चैत चून में केकरे ना गगरी कुचुरी में रखा रहा, सभई के रखा रहा तो थोड़ ढेर। बाबू हो। हाँ। हम जमे उमे ना, हम कहते बाबू कहाँ गए, उनसे पूछा, उनका बोलवाओ तब समझे में आई। कहाँ गए समधी? गाँव बजारे हुए। बजारे गा, हाँ? हाँ। चला ठीक है, जौने संजोग से आए तो कहूँ मिलबे ना। कबो मिलबे ना बहन, मिलते न का बता। हाँ, वो बल्कि समझत हैं। एक बार उन्होंने आ गए। वाह, आ गया, हाँ, शायद। आ गए, आ गया, हाँ, चला बतला लेन जाए। बैठन पीढ़ा ला ले। नमस्ते बाबू। नमस्ते। जय राम। जय राम। किस बजारे चला गए रहा का? हाँ, गए रहे थोड़ के, महुआ हुआ रहा, हम कह बेच आई। हाँ, हाँ। अच्छा, ये बतावा। हाँ। इनका आदत सुधरे कि सुधरे ना? सब सुधरे धीरे धीरे। कैसे सुधरे यार? आए के हमार बिटिया हियाँ जौन रोज शिकायत करत है। केथा शिकायत करती है? और का? खाना न मिलत हो, कपड़ा न मिलत हो, तब ओका बतावे हमसे कहाँ। सब कुछ मिलत है, लेकिन शिकायतियो तो आके करत है भाई। बियाह के ही है बरे कि जौन अटे सुखे से रहा है, कौनो शिकवा शिकायत न करे, लेकिन तुहार से एक आदत खराब है। अब तू सुधरबे कि नहीं? सुधरे का, रोज थोड़ के पियत है बाबू। अरे नहीं। मान ला कबो मुर्गा मछरी बनाए तो उहे खाए पी लेते, तो उहे कहा था, अपनो तो खात पियत है, का तोरे घर में केउ खात पियत नहीं? खाए पिए के जगह हो तो सही बात है, लेकिन ऐसा ना करे कि केउ कहे पावे। आराम से संझा खा पिए, सो आराम से। हम कहते देखा, खाए पिए रहा बाबू, हाँ। अगर मनई नशा में रहत हैं, हाँ। तो उनसे मुँह न लड़ावा। हाँ, ये बात तो सही है। अब वो तनिक हम खाए पिए रच के नसाने, तो वहाँ के हमार जौन आटे महतारी बाप गरियइहैं, और हमका गरियइहैं, बेमतलब का बताओ, हम बकसब। इहो तो खराब है यार। पिए खाए वाले मनई के मुँह न लागे के चाही, उनका कह दा, भाई होश में ही, मान ला जब पिए रही तब पिए रही थे, भाई काहे बिना मेरे मुँह लागत है, इनका अपने समझावा इनका ना। अब थोड़ के समझा दे। ई का बाटे कि तब तनी टुनु पुनु होत लाग बेग भरे तुरंत नैहरे भाग गया मैं। बतावा, हमरे घर में केउ बा ना, बाबू बनवत, हाँ, हम खात ही, ये रहिए न घर में, कबो जइए न भाग के आया तो। अच्छा, ई बतावा, कुल मिला के हमरा गलती के बाटे? हमरे यहाँ है ना निशान। तोहरा था ये है, तू दारू पिए छोड़ दे, घर की चाहिन खत्म। दारू पिए छोड़बे ना करबे, की चाहिन ऐसे होत रहे। अरे, तब एक बैगे ना छूट जाए, बतावत हाँ, तो ऐसे एक बैगे ना छूट जाए, जब तक छूटे ना तब तक जाबो। तू ही बताओ बाबू, हमेशा तू धोती कुर्ता पहने था, अब भाई तोका एक बैग कह दी जींस पैंट टहरा, तो पहन के टहरबे? वो बात तो आपने देखा बिल्कुल सही है, लेकिन ये हम कहत है कि जैसे जौने चीज से घर परिवार चले, वो चीज करा ना। अब वो कहत बा, तू दारू छोड़ जा, छोड़ जा। अरे, तब छोड़त ही मजे मजे। अब मजे मजे ना छूट कौनो चीज। अब मजाल हो कि आज तक कह देंगे मंगल 1 रुपये की दारू केउ खरीद के पिए होए कबो? हाँ, अब ये साथी संगति में ही तो भाई, अब केउ दे देते हैं तो नहीं मना करी। वो बात सही है अपनी जगह, लेकिन जब जौन चीज से घर परिवार चले, वो चीज करे के चाहिए कि साथी संगाती के देखबे कि अपन घर परिवार देखबे, पहले का सोच। देखा, हम तो ई कहत है, हाँ। मान ले तोरे महतारी जब भी रही, चला ठीक रहा, कौनो बात ना आया है, हैं? पियत खात रहे, चला ठीक है, चल जात रहा। अब हमार न तो चूल्हा फूका होए, न बर्तन माजा होए, न हमका लकड़ी हेर के लावे के पड़े, तो अब थोड़ के दारू तुहू छोड़ द्या, हैं? नहीं, अपने बेटवा लड़किया बच्चा हैं, इनके जान थोड़ा थोड़ के देखभाल करब्या, नहीं हमहू वही में बनवे खियो मर गया, अब का फायदा होए, बतावा हमका। चला, अपने कोशिश में हम आहा कि ना पियब भाई। कोशिश में ना, आज तू कसम खा कि आज के बाद ना पियब, तबे विदाई होए। हाँ, नहीं विदाई करा। विदाई उदाई होए, अबे घरे बोला गंगा उठवावत हमसे। गंगा उठावा, तबे विदाई होए, सीधी बात है। छोड़ दे, हम कहत है का अमृता? अपन आदत अरे बाबू, मान ले हम कसमै खा लीन, भुलाइन गए, तो ठीक है, फिर नहीं कसम हम खात है भाई। अरे भूल भुलाए के पी लेबे कबो कबाई, उ बात अलग है। कैसे भूल के पी ले? कैसे भूल के पी ले? वैसे भूला उला माफ हो जात है। हाँ, माफ हो भाई, जात भुला उलाए के भगवानो माफ कर देते हैं, भूला चीज। तो भुला उलाए पी ले तो फिर कौनो दिक्कत ना आए, और हमेशा अपने मर्जी से ना पिए। अपने मर्जी से हम कहत है, जब तोहका पिए को होई, तो इनसे पूछ ले, अगर ये ऑर्डर दें तो ये पिया तो पिया, और अगर ये कहत कि जिन पिया तो जिन पिया। अरे घर का मालकिन तो उहै आटे, चलावे के तो वही के बाटे। घर में खाए के दाल ना रहे, दारू चाही रोज। आए हम कहत हूँ तो बोरा बंदी हमारे कुल ढंगा ना आवे यार। अब देखा था उमर के हिसाब से, अब हमारे बनवा खियावा होए। चला ठीक है, इनका कह दिया चलाए भाई, हम तो कहते ही ना पिए दारू, छोड़ देते ही बस। हाँ, अब दारू छोड़ दे, अब दारू छोड़ दे हैं, हम थोड़ के टाइट होबे और विदाई कह दे। अब हम संझा सबेरे ससुरी बनाई खियाई करी का? अरे बीहे यही, हाँ। विदाई न करे के बारे, मुला इनका आदतिया तो छूटती ना है। छूटे, सब छूट जाए। अब जब कहा तहाँ सुखी से रहिए तो जइहें आपन, हमहू के बरे बीहे यही सुखी से रहें अपने घरे दुआरे। अब एक दाई जान थो हमरो कहे विदाई कह दिया। हम का कहत है? हाँ। का हमका अच्छा लागत का कि तू बुढ़ापा होके चला चूल्हा फूका, हैं? ये सब हमहू के ना नीक लगता है। लेकिन कौन चीज अगर टाइट करा, तोहरन सब बरे अच्छाई बरे कहा जाता है, हमरे बरे कहा। हाँ, वो तो सही है। खाबे, आपे बेचबे, हमारे न बेचबे। ये नहीं बिगाड़े ना, हाँ? कभो बोलते ना नीक बेकार, जहाँ मन कहा आवे, जहाँ मन कहा जाए, इनसे कौनो मतलब ना रहते, खुदे इनका ना पता रहत है, तो बेटवा कितना देखी है। अब देखा, यही बिगाड़े ना। अब तोहरन चलतन जानत हो, हमहू उहे पेरा जात है। अरे तब हम दू जने ही तो आपस समझ के रहित का करी। अब तो जब देखा तब बेग भरा तू भाग जावत हो। हम कहते ही रहा वही घर में, रोज तो ना पियत है, हफ्ता 10 दिन में पियत खात है, तब मुँह लड़ाबू मार खात हो वही में, वही बरे भाग जावत हो। अरे अब मान ले अब जाए के बाद कम से कम पूछो तो चाही। अब कम बेसी पाए तो मुँह लड़ाउबे करी। कम बेसी पाए तो मुँह लड़ाउबे करी। हाँ, का जनी का कम बेसी। जब तोहरे पिए खाए से कुछ अटता ही ना है ना, तो का पउबे ना करती तो मुँह लड़ाउबे करी। एक काम करा, इनका सबका कह दिया जाए, हम दुइ एक दिन में हमका बाबू पहुँचा देइहैं, हम चली जाबे, लेकिन अगर सही से रहिहैं तो रहब, ना फिर हम चली आब। अरे यार, सबेरे सबेरे मुँह दाना के ना गा है मुँह में, एका सोचा। जा दाना में। आज हम रोटी नाय बने पाए, आग नाय बरी, बारत बारत उबियाई गे, सब बहाय दीन गोस्सा क मारा। का करी? चाहे जवन कर, हमारी बिटिया तो बावन गत के करे, हम बाप पूत का जानी। आज खाए के नाय मिले बा, नहीं के ना हमहिन के। जा, तू तैयार हुआ। जा तैयार हुआ, जा बिटिया एक दाई, अब देख ले अब की जौना अगर कौनो शिकवा शिकायत पाओ, सीधा मैं लगे फोन को, हम ही न हुए। अब हमारी तरफ से कौनो शिकवा शिकायत न होए। चला ठीक है, देख ले थी। हाँ। कहे, एक ही कहावत ना है ना, कहेन नाऊ ठाकुर कई बार कहेन, जितने हैं भाई सब तोरे अगवे आए, समय आए देखाउब हम। अगर सही से रहें तो ठीक है, ना हम रुकब ना का बता नहीं, कुछ न होए अब। हाँ, ठीक है। जा तैयार हो जा। चला अब आपे लाइन से रहा, यह बारे कि हम चौबीसों घंटा घर में न बैठा रहब, बस ये जान ले अब। हाँ। चलो ठीक है, कोशिश करब ये। कोशिश ना करे के बा। ओकर गांठ बांध ले। हाँ, हमारे बदनामी बेइज्जती न होए, नहीं कई दिन जियब हम। चलो ठीक है फिर। हाँ। बाबू, चला, कैसे जान ला, हम यहाँ नहीं आ बस। देखा था आज यहाँ 3-3 महीने होइ गवा, बियाह भए के बादो सारे रड़ुआ घूमत है। रड़ुआ घूमत है, यहाँ तो ओका बनवत खियावत जान थो ससुरी कही क्या? दोसर नहीं बनावत, आज दुनिया के नौटंकी। ई हाल होइ गया है। सबेरे से मुँहे में अन्न ना गबा। बाप पूत बड़े ओथा से आए ना, आपे गलती ना देखत हैं। बिटिया के हमारी गलती निसारत हैं। चला, अब हम गलती पाउत बताऊ, हम बता देते हैं। चला, अब देख ले जा, भाई। जा, तू देखा, जौन थोड़ बहुत हो, नहीं तो कुछ ना, शरबत अरबत बनाई पिया जाए, इनका से खाए पिए ना है। रहा जा, अब विदाई कइ जा, बस चलते हैं। हम चलते गाड़ी, साइकिल निकाले हाँ, हाँ, चला, हाँ।